अरे नमस्ते भैया। भैया, बर्तन चाहत रहा। बर्तन का चाहे बर्तन में? कराही, कराही। कराही? पहले तोही बोल दा, हमें जिन बोले दा। हाँ भैया, बढ़िया कराही दिखाया जाए ना। ठीक, ठीक। हाँ। ई देखल जाए, एक ठो लोखन का बा और ई बा एक ठो अल्मोनियम का। बतावल जाए, कौन देई आपका? ई तो ज्यादा बढ़िया बाटे, एमन ना बहुत सही खाना रहत है। नाही ना, ठीक बा, ई ठीक बा। अरे यार, इहो ठीक बा, ऐसन बात ना है भैया ने। हाँ। अरे यार भैया, हमें ई चाहे, ई ना चाहे। काहे ना चाही? एमा सब्जी बढ़िया बनत है, जाना। अरे यार, बनावे के बा एन्ने, खाए के बा एन्ने, तकलीफ तुहें काहे होत? अरे बर्तनवा त हमें माजे के रहत है। दहिजरू के नाती, नदी गाड़ू मुँह फुकौनू, आए के तू दुकाने में बतावत है बर्तन माजी थे, चलो तुम्हें घरे कूटी थे धई के। जाने भैया, ये वाला पैक कर दे। अरे अब हम कुछ न बेचब भौजी। अरे भैया, दे दा, वो मजाक करत है। हेलो, ले ले। नहीं, धर, ई दे। ए नदी गाड़ू, छोड़ा।